आज के जुग जमाना इतना खराब होइ गए कि अब काव बताई, कहे लायक बतिये नाई है। अब बताओ, ब्लड प्रेशर के मेहरारू नाचत ही, जवन पहिले राजा महाराजा लाए के मुजरा करावत रहे, वो बताओ घर घर हुअत है। अब बताओ हाल, कहाँ रे बिलंद था? ई का बरबरात हो? बरबराइत ई है कि बताओ, अब आज के बिटिया पतोह मा कौनो लाजे नहीं रहि गए। का भवा, ई बताओ। ब्लड प्रेशरवा के मेहररुआ रील बनावत ही भाई। रील बनावत? हाँ। तो ई तो बहुत गलत काम करत और जवन में नाचत कूदत ही वही मा कि जान पाता शैतान पकड़े है। हमरे मौजा में है यही यार काम, ई सब हमें नाहीं ठीक है भाई, नाचू ई सब। अब बताओ हाल, अब हमहूँ तो ग्राम सभा में रही थे, अब बाहरे निकल जाओ कहूँ तो ई होई तोहरे मौजवा के जौन है पतोहिया है, मेहररुआ रील बनावत ही। ई तो बहुत गजब वाली यार, कि तो जाई सारे से कही कि बंद करवावे। ओकरे मुँह मूत मारो सारे मिले तो। उनके हम मुँह मा हाँ, मारो सारे, बेर हो जाए। ई सब हमें नहीं देख जात है भाई। दिल्लगनी रे, पता नहीं कहाँ मरत ही। का भवा? का करत रही? बैठो ही। का बैठी? अरे बैठबो। का कहा? सवाल पर सवाल करा करत ही। अरे जमाना बदल गवा, हमरे तो गुस्सा लाग। अब यह बिगाड़ू काका मिले रही। का भवा, का करी? अरे ब्लड प्रेशर के मेहरारू रील बनावत ही। अब बताओ, ई कौनो इज्जत वाली बात हुई भाई? रील बनावत ही, नाचत ही, ढोंढ़ी देखावत ही, ठीक परत है? ठीक तो नाई है। हाँ, तब उहै बताई था ना। अब बताओ, हमरे शर्म लागत है सोच के कि बताओ, चार आदमी देखत हुइहैं, काव कहत हुइहैं, अब हम कहूँ जाए। जुग जमाना बदलत बाटे, बनावत हुइहैं। का जुग जमाना बदलत है? कि कौनो जुग जमाना हो बदल जाए कि वे रील बनइहैं, ऐसे सबका पब्लिक मा देखइहैं? गलत तो है। हो, ऑनलाइन कपड़ा मंगाए मंगाए नवा नवा, हे हियाँ भरे पहिर पहिर के बनावत ही भाई, बिगाड़ू कहर। अब पूरा पब्लिक देखत है, कौन इज्जत रहेगा? वो अपना गए सार परदेस में बैठा है। हाँ, अब उनके पसंद। अब फिर पसंद वाली बात करत हो तू, उनके पसंद। एका कहो कि नाई बनावा जात भाई। हाँ, नाई बनावा। कब और का? अब ओका हमें कुछ अपना करे परी भाई, हम कितो जाए ओका समझाई कि हमें ना कराए। काम तू जाबो समझाओ, जब कर मरद नहीं बोलत। अब तू ज्यादा बोलो ना बस, एक काम करो। का? जाओ चाय बनाओ तो बताइए, जाओ। दिमाग खराब है, बताओ रील बनावत यहाँ। हाइट तोहर हॉट, फिगर तोहर हॉट, लचके कमर जैसे लागे लॉलीपॉप। तू सबसे अलग, तू सबसे टॉप, एटीट्यूड न दिखाओ पिछली वाली ब्लॉग। एमपी मा नाही तुम्हें यूपी मा घुमाई, महेंद्र है हिट उनके गाना हम सुनाई। दीपू दमदार के भूल न जायो, विद्या कसम तुम्हें छोड़ के न जाई। तोहर इंस्टा का रील देख आवत फील, तोहर चाहत जवानी देख जिया मुश्किल। हे जोखन भाई, का बा? जान नाहीं पायो? का? अरे प्रधान के मेहररुआ रील बनावत ही। सही में? हाँ। ये हमें नाई करे के चाही यार ओका। अब यार, अतना नीक लागत ही। बे, देखी तो। देखो। ये नाचत तो बहुत मस्त। देखा था यह छोट छोट कपड़ा मा। तो। कितना नीक लागत ही। या और देखो। एकर आइडिया केकरे नाम से है? दिल्लगना ऑफिशियल। ए, अब तो हमहू देखब। देखे हो का? हम समनवा सब ही ना देखे। समनवा हमहू ना देखेन है यार, आज तू दिखायो तो हम देखेन है, लेकिन अब रात में खुद देखब ओका। जिम उम लागत जात ही ना, देखो कितना टाइट ही। एकदम फिट है। तब का होई? देखा जाए। तब ठीक है, और का? हाँ। देखो, लाज नाई लागत है, टपर टपर के नाचत ही दादा। जय राम प्रधान। जय राम, जय राम, जय राम। और प्रधान जी, का हाल? बढ़िया है, अपने सब बताओ, तोहरे सब कहाँ रहे हो? अरे, ऐसा कहा गया कि लाओ टहर घूम लिया जाए प्रधान खिया। हाँ। आवा जावा करा जाए। नहीं, नहीं, ठीक कियो भैया, चला आयो। तोहरे सब यार, लेकिन आवत ना आयो जल्दी यार। नहीं तो अब आवा जाए। आवा जाए। ना, अब रोज आओ, यही कोनो टेंशन। नहीं, रोज के कौनो काम ना है, कैसे भाई, रोज कौन काम रहत है, क्यों घरे दुआरे जाए का? ना, ऐसा आवा जाए, बाई चांस तुम्हें कोनो हमला उमला कइ दिया है कि प्रधान मनई? नाही, हम इतना दुश्मनी लिहे ना है ना, मेन बात। प्रधान, कोनो काम रही तो बताओ, कोनो गोड़े रही तो हम अइबे। ना, तोहरे सबसे हम कौन गोड़वाई यार, तोहरे सब वोटर हो हमार यार। वैसे प्रधान तहार मेहरारू ना देखात हिन। अब तू मेहरारू, तोहे कौन काम है भाई? जैसे तोका काम होत तब एका बताओ भाई। ना, यहीं बैठा रहे तो हो सकत है हमको। ना, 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 हमरे मेहरारू हुआँ कमरा में वल्ली ही, कौनो दिक्कत ना है। रील उल शायद बहुत गंदा गंदा आवे लागे। नहीं, रील के तो बात ही ना करो यार। बताओ रील, ब्लड प्रेशर के जानत हो? हाँ। ओकर मेहररुआ रील बनावत ही, उहै देखत रहेन भैया, हे देखो। तो एकरे बारे में तू का कहा चाहत? लाज लिहाज कुछ रही नाई गए। अरे हमरे घर के होती ना, ऐसा पकड़ के ऐसा ऐंठ दी चली जाती, जुत्ता टप से। हाँ। हाँ, पता नहीं कहाँ से छछुंदर उन्हें छुआ रहा कि मेहरारू वही पाई गए साथ। सही कहा। तब वैसे तोहरो मेहरारू फिट ही। नहीं, हमरे मेहरारू में कौनो कमी ना है, संस्कारी ही भाई। वो रील उल के वैसे सख्त खिलाफ ही, और अगर उसे कहूँ तनी भर बोल दियो केउ ना, निकार जूता मारत ही। सही में? नहीं, लेकिन देखा जाए प्रधान ना, तो रील आगे चल के ही मतलब अमीर बनाए सकत है। हाँ, नहीं, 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 अमीर बने का तो दूसरो तरीका है ना, काहे रील बनाओ भाई, दूसरे तरीका का अमीर बनो। अभी मुजरा के क्या बना जात है? ना, मुजरा नाहीं करो, जैसे और कुछ कह सकत हो, मुँह डोलाए सकत हो, ऐसे दुग्गी दिखाए के आगे। ये दुग्गी का हो रे? अरे गनवा वाला जो ऐसे गनवा बाजत है, ऐसे मुँह डोलाओ, ऐसे ऐसे। अच्छा, अच्छा। रीलिया जैसे देखा ना, ब्लड प्रेशर के में। ना, वो प्रधान जी, आपो बनावा जाए। मने हम सामाजिक आदमी होई, हम रील बनेबे, प्रधान होई, वोट पइबे हम? अबे जैसे काल का हार जाओ तो ऐसे चलाए रहो तो काम है नहीं। नाही, हम ये कुल नाही करे के भाई, ये सब भाई बात ना बताओ, ऐसे कोनो काम हो नल वल लगवाए घरे? ना, नल वल ना। ना, नल वल का कोनो बस नहीं। बुलाओ तो बस अपने ऐसे घूमे टहरे चलावा गए ना। अपने औरत का बुलाओते। बदतमीजी तो करो ना, तुम्हें हमरे औरत से कौन काम है? अरे मिल भेटाइल भाई, जस तू प्रधान वैसे ना, ना, हम एमे ना, महिला सीट रही तब वो हम ही प्रधान रहा, उनका हम चेहरा नाहीं दिखाई भाई, उनके चेहरा आज तक हमरे बाप नाहीं देखी तो तू क्यों हो? जैसे महिला सीट रही तो तू किन्नर बन के लड़बो? हाँ, किन्नर बनी चाहे जौन बनी भाई, हम उनके मुँह ना दिखाई भाई। अरे तो सैनिया में नहीं लागी प्रधान। देखो, फालतू बात ना करो, सीधी बात हम बताई थे तुमसे। हाँ। ई सुनो, अगर कोनो तोरे सब काम हुए तो बताओ, करवाए दी, जैसे कॉलोनी भवा, खड़ंजा भाई गांव में एका करवाए सकी थे, बाकी भाई परपंच ना करो हमसे। ये सब कोनो काम ना, वैसे कहा गया कि चलो मिल तो भैया जाओ अपने अपने घरे, वल्लो बैठो जाओ। लेकिन अब प्रधान जी आवा जाई ना प्रतिदिन। हाँ, कोनो काम रही तो एकदम बिंदास बताए प्रधान। ठीक है, ठीक है, हाँ, जाओ, जाओ, कोनो काम रही। जाओ। एको बात के खटका ना करो। जाओ, जाओ। ठीक है? हाँ। ठीक, जय राम। जय राम। यह देखो भैया, तो टपाटप नाचत ही दादा। और चाचा, का हाल है? फिट है, कहाँ रहे हो? यहीं रहे ना, फिट का है, सब सिस्टम बेकार है प्रधानों के। हम सोचे ना, हम थोड़े समाज का वो करी हैं भलाई, लेकिन वो मिटा जाए थे। कौन प्रधान? बिलान दा? हाँ, बिलान दास है। का बे? जान नहीं पायो? कुछ तो नहीं जान पाए। उनके मेहररुआ रील बनावत। चुप। अरे, नहीं मन हाँ, मत। अरे, देखा गए। नाही, हम मानो के था। देखा रे, रुको, रुको, तो वही लागे, रुका रहो। ऐसे रील उल से बहुत नफरत करत है प्रधान। वह देखाओ। अब का होई? हम होई, हम होई, मजाक। दूसर कोनो बिटिया होई। मजाक करत हो तू। दूसर का वीडियो देखा, दूसर का खसका। ये देखो, छता वाला सीनिया होई कि ना? और का नाम ओकरे दुल्हनिया? अब देखो यार, दिल लगना ऑफिशियल लिखा है। तो प्रधान का दुल्हन हो? वो नहीं है वो भाई। अच्छा, उनके ना जाना था दुल्हन के नमवा? नमवा तो जानी थे, मगर अबहीं चेहरवा नाहीं देखेन हम। तो नमवा का हो रहा? दिल लगने न हुआ। तब? अरे हमरे देखेन है यार। हमरे देखेन है उन्हें। अब सदी हम गए ना, तब वो जयमलवा डाली रहा। हाँ। उहे एक बार ये देखेन तो अब वो कमजोर है निगाहवा, अरे नहीं तो काम। मेकअप कराए रहे तब वही में देखे हो। तो जयमलवा में कहा, जयमलवा में कहा तो मार कैली हो रहा। का कहती? लड्डू चुराई रहा। जा बोले बने। तब और का? सोन पर आ रहा, सोन पर। अरे हम तोहे चोर दिखाई थे यार, लड्डू जाब चुरावे। अब कहाँ रहे प्रधान है भाई? मैंने मिठाई पेला रहा, वैसे खाओ चाहे बाओ। अच्छा, वो कुल छोड़ो, विश्वास करबो कि तू कि ना, का बताओ? अब विश्वास का करी, यह इतना बड़ा बेजा काम तोहरे बतावत हो, का बताई यार? अब नहीं। ना, अब ये समझा था ये ना है बात का। नेक बात बताया तो भी अच्छा, रुको, हम जाए थे, पूछी थे उनसे। हाँ, जाओ तो वही लगे प्रधान से कि मैंने का करत हो तू? बस, बस, हाँ। हाँ, वो इतना ब्लड प्रेशर हो, दुल्हनिया बनाव रही। हाँ। और देखेन हम। हाँ। और गैन बतायन, अरे बहुत जोर भड़के। हाँ। हाँ, कहीं तुम गाँव तो नहीं, ग्राम सभा निकाल दिया वो। तब अब अपना का करी हैं? और जब वो नहीं घर में बनावत है, तब अब कसत होई? तब अब तो गाँव भर बनी। प्रधान नहीं देखे नहीं अभी तक। अरे हम बताए थे ना, हाँ। हम तभी तक प्रधान का तनको हो। तब? जाई थे ही लागे हम। जाओ, जाओ, जाओ। हेलो, अरे ब्लड प्रेशर भैया, तुम्हें हम का बताई, अब नाक ना कटाओ यार, अपने मेहरारू तनी समझाए लियो। अभी हचर हचर नाच नाच के, नाच नाच के दिमाग खराब किया ही, पूरा मौजा देखत है, जहाँ बैठो जहाँ प्रधान जी ब्लड प्रेशर के जोन मेहरवा यसी पूरे मौजा हमरे साथे चला रहे हो तू। अब बताओ हमार बेइज्जती ना हुआ था? ना तो समझाए दियो ना, रील सील ना बनावे, का फायदा है यार? मास्टर हो, इतना पैसा कमाते हो। हाँ, तो कह दियो ना बनावे। ठीक है, रखो। जय राम प्रधान। जय राम, जय राम। और ठीक है? बढ़िया है। ये बताओ हम मैं तय कि जब सदिया किहे रहत है, हाँ, हाँ। तब जौन है ई ऑर्केस्ट्रा वाली उठाए लाए रहा मेहररुआ। ऑर्केस्ट्रा वाली? हाँ। ये कौन बात करत हो बिगाड़ू? मने तुहू मजा लियो, और गाँव इलाका मा जा लिए, ई कौन में मेहरारू लाया? अब गलत ना बोलो ना, हमार तहार पर बगत जाई। मेहरारू के बारे में मेर गंदा गंदा शब्द कहत हो। गोबरा वाला। अरे वो ऑर्केस्ट्रा वाली हुए यार। अरे सुन बो बतिया, गुर्रात हो। गुर्राई थे, गुर्राई थे। गोबरा आवा रहा। हाँ। और जोखना आवा रहा। हाँ। वही होटल में बैठा चाय पियर रहे। वही कुल कहे लागे। और कहे का लागे, देखाई ना। का इहे कहे लागे कि ऑर्केस्ट्रा नाचत रही, वायरल है का? अरे नाचत ही मोबाइलिया में तोर मेहररुआ। हम मुँहमा मूत मारे तोहरे उनहू दोनों जन के जो कहूँ ई बकचोदी हमसे आज करे होता हो। अरे अपने आँखी हम देखे नहीं भाई। आँखी देखे हो है। हाँ। आँख आपन सही करवा लिया जोद्धा जाए के, मने ठीक है? आँखी हमरे कहूँ मोतियाबिंद है, एक बार टकर टकर ताके थे कौआ घा। टकर टकर। हाँ। मने इतना संस्कारी हमार मेहरारू भला रील बनाई यार। चिल्लात तू हो। यह प्रधानी लिहा दौरा रहा, अउ बनावत ही। अरे भाई, हम खुद सख्त खिलाफ हन, वैसे आइ कहे ना, ब्लड प्रेशर मेहरुआ बनावत ही ना। हाँ। हाँ, कहे ना वैसे। तो वो कहत ही नाई बनावे के चाही। नाई बनावे के चाही, वही देखी देखा बनावे लाग, पक्का बात बताई। हम एका मानी नाई सकी थे, तू चाहे अपन गला काट के धइ दियो भाई, हमार हम मेहरारू का करे जाब गला काटे तोहरे मेहरारू खत्ती? अरे हमार तो कौन रील गलती? कहाँ बनावत ही भाई? बनावत ही, हम देखे न मोबाइल में। तू गलत देखे हो बिगाड़ू। हम ये बताओ, जब सदिया तोहार रहा तब गए ना, नाई गए ना? गए रहा। गए ना। हाँ। तब तोहरे गटइया में जब जयमलवा डालिस रहा, हाँ। तो हमार अखिया का बंद रहा, खुला रहा? उ जाना नाय हो, उ पुट्टी छपवाए रहा थी हो, पूरा एकदम चमकर रहा, जौन में चेहरवा अब है, तब नाई रहा। और नौवा, नौवा का है? नौवा तो हमरे मेहरारू का दिल लगना देवी। तब दिल लगना ऑफिशियल लिखा है, चाहे उ तरह बतावा रहा गोबरा हमें। ऑफिशियल का हो रे? वही का गवा क्या जानी का बतावा रहा गोबरा लिखा है। तब दिल लगना देवी ना ऑफिशियल लिखा, कोनो बिरादर का ना होए ऑफिशियल भाई। क्या भले मनई, अब उतना हम पढ़े लिखे तो हम ना, हम पढ़ के पूरा कंफर्म बता दी कि काव काव लिखा रहा हमने। नाही, हम नाही मानब, हमार मेहरारू इतना शुद्ध ही। बताओ, अब्बे तू चला जाओ ना, अब्बे आओ, चलो बैठो। अगर वही बैठी रही, जैसे तू जाबो, जैसे जैसे बढ़नी आगवा कह के सट से घर में भाग जाती। हाँ। हाँ। अच्छा, देख मोबाइल में तो आवत है ना, आवत है, कहो, कहो है बता। नाही, वो बनौते ना, हम का सर्च मारी। हाँ। वो दिल लगना बहुत ही हो, पूरे इलाका में तमाम मेहरारू बिटिया बनावत ही, वह तो अब्बे यह बतवाते रहे ब्लड प्रेशर से। बेइज्जती होत है भाई, रील नाई बनावे के चाही। बहुत बेइज्जती, मने हम मारे लाज के धसा जाइत है। तब? और पता कर लियो, तू जाके नहीं, मेहरारू नहीं, से पूछ लियो। सुनो बात, मेहरारू से अपने जाके पूछ लियो। हाँ। हो सकत है भाई, तू उसे छिपाई के करत होए। नहीं, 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 जाओ बिगाड़ू चाचा। अरे तो पैसा मिलत है भाई। क्या पा? यही नाचे पर। अरे तो पैसा कमियो का, हम 10-15 हजार इसे बहाई थे तिसरिया दुसरिया। हाँ। अपनो खाती नैहरो वालेन का खवावत ही, और नैहरवा वालेन के नैहरवा वालेन का खवावत ही भाई। ठीक है, जाई तो है, मगर अगर ई बात पता चल गए हाँ। कि तोहार मेहरारू नाचत ही हाँ। मोबाइल में, तो एक बात जान लिहो, मुहारा पर नाई खड़ा होए देब तुहें हम। जाओ चाचा, हाँ। ये सब गलत बात नाई कहा जाता है, जाओ। वो यही चल नाई। भाई, इधर आबो तू। अरे पता नाई कहाँ से कि एकर देख वख के चला आवत है। जाई हम अपन काम करी। प्रधान वाला गुलाब। गुलाब? हाँ, बहुत हियर खोज के लेके आ रहे थे घर। या का करा जाते रे? ऐसे प्यार मोहब्बत बाढ़त है दिए से। अच्छा, दिए से प्यार मोहब्बत बाढ़त है ना? तब का? ना तो इसे दिया करो हम। हाँ, तब तो लाए ना। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, बैठो। अरे दिललगना जी का घर यही है? हाँ, हाँ भैया, हमरे ससुरारी से आए हो? नहीं भैया, हम गोंडा से आए हैं। अच्छा, अच्छा। हम बहुत बड़ा फैन हैं उनके भैया। फैन? पंखा? नहीं, हाँ। वीडियो वाले फैन भैया, उनके बहुत वीडियो बहुत अच्छे तरीका से हम देखी थे। केकर वीडियो, कवन बात करत हो? फैन, पंखा, वीडियो, ये का हो? अरे दिललगना जी के भैया, आप नहीं मानत हो। बहुत पूछे ताछे भी घर में पता चला है कि दिललगना वहीं रहत है। तो तनी ओकर डिटेल में समझाओ, तो हम समझ ना पाई थे बतिया तहार। जैसे वो वीडियो बनावत ही, रील। अच्छा। तो ओका देखी थे हम रोज। हाँ, हाँ। संझा सवेरे उठत बैठत। हाँ। तो उनका हम बहुत बड़ा चहेता है। अच्छा। हाँ। मने ई कोठा वोठा समझे हो कि ऐसे आवत है मुजरा देखे आवे सार? भैया हम कोठा वोठा ना जैसे कि फोटो उनके सथवा खिंचावे अरे खातिर। का बात करत हो, जूता से मारत तो है, फालतू बात करबो तो। अब ई कौन तरीका बा भैया, इतना बड़ा फैन हो उनका, आप जूता से मारे के बात करत हो। सारे हमार मेहरारू वीडियो बनावत ही रे। अब दिललगना के बताओ तो घर आई है वो भैया, हम सारे तो दिललगना बहुत इलाका में हुई है, तो ये हमरे घर का करे सारा आए हुए हैं। अरे यार, बहुत जने बताए थे कि यही इनका घर है, यही रहा। भड़ुआ घर सारा भाग जा तो बताई, भाग सारे मारे तो। अरे भैया, हम बता, डीजल पेट्रोल खर्च के क्या है ना, समय निकाल के आना बाबू, अब भगावत हो। अरे सारे तो कहूँ दूसर जाइए, सारे हियाँ नाई तो वीडियो बनावत हमरे घर, अरे। तब यार सब बताए नहीं कि दिललगना घर ये हुए। अरे साथ दिललगना नाव है हमरे मेहरारू, लेकिन वो वीडियो नाई बनावत थी ना, ई बात है। अच्छा। हम वीडियो के सख्त खिलाफ हन, बनाई दे, ये गटैया काट के बहाई दी। तब अपने मेहरारू के चक्कर दिखाए जो हम जान हाँ, हमरे मौजा मा ब्लड प्रेशर के मेहरारू एक जनी ही, उनके लइपरा नाव है, वही बनावत ही। तब दिल्लगना ऑफिशियल के नमवा से है जगह वीडियो आवत है? अरे यार, ये ऑफिशियल फोफिशियल ना बताओ, हम प्रधान आदमी हो, ये सब हम परपंच ना जानी थे, भागो तो बताई। हम ना जाब भैया, तू फोटिया हमार खिंचवा दे उनके साथ। सर, तू हमरे मेहरा फोटो खिंचइबो सार, भाग सारे हरामी के। रील बनावे सार। भाग। चूतिया पता नहीं कहाँ सारे आइ जाते हैं। ये कहा दिया रही तो शांत हो गए। प्रधान नाहीं, ला एक ठो रीलिये बना ली। ई का रे, मोबाइल काहे लुका? वो जात रहे अपने अम्मा से बतियाए। अच्छा। हाँ। एक तो बात करे रहा, हम बहुत संकोच में। कौन बात? अरे बिगाड़ू मिले। हाँ। और ये मिला आ जावा महरवा। हाँ। कहा थे तहार मेहरुआ रील बनावत ही। मने वो लोग पागल है इनका, मने हम रील बनाई तुम्हें लागत है? तो हमें विश्वास है कि तू नाहीं बनावत। तब का हम रील्स बनइबे? लेकिन वो आवत सार कहिस कि हम गोंडा से आयन है और तेल पेट्रोल फूक के एक फोटो मेरा खींच लिया, हम जाब नाहीं। बिगाड़ू हमसे आए कहिन कि तू ऑर्केस्ट्रा वाली मेहरारू ले आए हो, मुजरा करत थी, यार वार से पूरा बड़ा हरामी है इनको लागत है। गोबराव जखना। हम घर से बाहरे ना जाए तो हम रील्स बनइबे, सोचो। नहीं, तोहरे ऊपर हमें विश्वास है। तब का? अब तू हमरे मूड़े के ऊपर हाथ धइ के कसम खाओ कि हम नाहीं बनाई। खाओ। अरे का कसम खाए? नहीं, नहीं, कसम खाओ, तब पे हम मानब। तू कसमवा खा ले, ऊपर जाके उनके सबके जौन हाल करी है ना। तू हमरे पर विश्वास नहीं? नहीं, है विश्वास, तू कसमवा खाओ तो बताई। खाई? खाए, तोहार कसम, रील्स उल्स नहीं बनाई। बस, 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 ठीक है, हाँ। बात तो बताई। मरी जाओ भले, रील्स बनाए छोड़ दिए बे। ए दे भाई, नवा रील ओकर आवा है। ए, इतना खतरनाक है रे। वाह यार। आई रे बा। चले दे, चले दे, चले दे। चला तो है देखो। ए देख कुल कस देखावत अरे, एकदम लपर लपर करत है। वाह। ए, जयराम प्रधान। का करत हो? कुछ ना है, बैठा रहे, रील उल कुछ ना है प्रधान जी। अच्छा, तोहरे सब हमें चूतिया समझे, हमें पूरे मौजा भरे में सार लोग बेइज्जत करत हो। चलो, तोहरे घरे चल के बात करा जाए। घरे सार चल, घरे सार। तू बिगाड़ू चाचा सार काव कह के आयो? हमरे काव कहने? काव कह के आन है यार हम? सार उनसे हल्ला करे हो कि प्रधान के मेहररुआ रील बनावत थी। तो बनावत ही। कहाँ बनावत थी सार? हम ना जानी थे, कहो। दिखाई, पटकब छितराई जाबो। हमें दिखाई ना है, हम कसम मुख खाई सी हमार। ओकर ऊपर हमें विश्वास, तोहरे सबके घटी ना है। अच्छा, ये बताओ भाई, तोर दुल्हनिया पहले नाचे में काम करे रही? फट पानी खाले। सही तो कहा था प्रधान। अब तू ज्यादा ना बोलो जोखन, ना तोहरे मुंह में मूत मारब फालतू में, यहाँ का बकचोदी कर। अब प्रधान उड़ लियो ना, तो अब्बे बताई, अब्बे बताई दी का बोले। तो तोहरे सब पे कोनो जरूरी है भैया, जाए के मौजा में यहाँ बताओ के कि प्रधान के मेहरारू रील बनावत थी, जब नाई बनावत थी तब? जब हम देखे न है तो ओका कहबे। दिखाई, दिखाई। ना, हमें दिखाई के ना है भाई। हाँ। तब का लार, जब तोहे दिखाई ना तो कौन बात है यार? ना तो हम का करे देखी? तब तू कैसे जान पाई? अब हम दोबारा सुन ना पाई ई बात। हम कहब भैया, जब बनावत हन तो कहब। कहबो तो तोहरे मुंह में मूत मारब, इहो बता। तू अपने मेहरारू रोका, हमरन का ना रोक पाइबो तू, ठीक है? काल पेपर में छप के आई। हाँ। छप के आई। यह है। काओ? कि एक ठो प्रधान है साला बेईमान, ओकर मेहरारू वहाँ रील बनावत ही। अरे तो तुहम कनपटिया धई दिया सार, कहूँ जाओ, बातचीत ना करो अखबार वाले से। बातचीत हुआ। हरामी साले, समझाई दी थे भाई, दोबारा हमें काम करे ना। लौड़ा ले ले, लौड़ा, लौड़ा। बेइज्जत हो जाबो फोकट में यहाँ, तो धमकियाओ ना हमरन का। नहीं तो ना बतायो ना। हाँ। हम वार्निंग दे के जाई थे, तू जानो तो। जा, जा, तोरे से वार्निंग बहुत देखा है। जाओ, लड़चट्टू। हरामी सारे हो। बहुत हरामी है। अबे जान नहीं पाई सब में लागत। जान नहीं पाता, तब तो सार उड़त है। हाँ, जहिया जान पाई, तहिया पता चली। चलो, चला जाए हमरे। काहे तू हमसे रूठ गयू है, ग्लास के जैसन टूट गयू है, लेट होइ गयन तो का करी, पापा से हम तो ठूस गयन। ले, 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 डेयरी मिल्क लायन है। अरे ज्यादा कहाँ, हम ता लेट आयन है, हम ता लेट आयन है। हमर मैना, अब मान तू जाना, सुन। हवा ना काली मीठी बतिया हो। जमाना बदल के साला, केहू के ऊपर विश्वास करे लायक ना है। बताओ, एक दिन फोन मिला, नाई मानत है, भैया बनवावत है साहब। ये बताओ, बिलामदार। का? प्रधानी उरधानी तो कई लौड़े मिल गए। क्या लौड़े मिला दी? अब भाई कसम से बताए थे ना, आई जीत पइबो। काहे ना जीत पइबे? ये बताओ, तू वही दिन कहे तो हमरे ऊपर सियाने हो, और मेहरवा तोहर का करत थी खेतवा में? देखा ना नहीं। का करत? रील बनावत थी। अरे रील ना चल दिखाई नहीं लागे देखा। गई रही साँड़ हाँका है। साँड़ हाँका? तब? स्टैंड लगाए और मोबाइल लगाए और जवन मेर कूदत ही कि तुसे का बताई। ज्यादा हमसे बकचोदी न कर, अपने आँखी का जांच कराओ, कोनो दूसर होई। आँखी जांच कराई? हाँ। मने कुल चीजिया देख ली, तब ओकर आई चिन्ह पाए। नाई हो यार, बिगाड़। चलो हम देखाई। आपन काम करो तू। तू चलो हम देखाई। अब जो मुँह ना ठारो तो? ना ठारी, हमरे मुँह में मत मारे हो। हाँ, तो ठीक, हम सही में। हाँ, और चलो। अगर ठार के तो वहीं झपड़ी आए तू। हाँ, चलो। एक बात जाने भुला जा कि तू प्रधान हो, भतीजा हो के हो के नहीं हो। हाँ, हाँ, चलो। हाँ। काटी ना दिन रतिया हो। काहे हरामजादा, ई का करत हू तू? पहले का बताओ, ई कुल का हो रे, जुलवा लगाए ही का? वीडियो बनावत ही और का करत हई? तू हमार नाक कटाई दियो, नाक में नहीं, सही कह रहे हो, बिगाड़ू तू। तब हमरे बतिया तो तू होशियार रहो। कुछ कह लेबो हमार? कुछ कह लेबो तो हमरे पीठ पीछे गुल खिलावत ही। बताओ, ई कुल के लायक परपंच दिया तू है? हम खरीदे न है, फ्लिपकार्ट से मंगवाए न है। फ्लिपकार्ट से मंगाए नहीं, नाक कटावत ही। बताओ, हम सबका समझावत पूरे मौजम चली। अब लाज ना लिहाज देखो, बुढ़ऊ होई के खड़ी ही। टपर, टपर। लाज लिहाज। तब तक हरामजादी हमरे घर आके मुजरा करबे, पूरे मौजो में यहाँ हम मुजरा करवाई। देखो प्रधान, इज्जत से बोलो, नहीं तो हम चली जाओ अपने नैहरे। हम रील बनाए ना छोड़, तुम्हें भले छोड़ दिए हम। हरामजादा, ज्यादा हमसे ऊ ना करो, ना पटका छिप। या तो फोकट चोट। ए, जाओ अपने घरे अपन काम करो सब। काहे जाई यार? काहे जाई? जा, हमरे सबका दूसर मैटर चलत। ई का, सार ओमा का घुसरा जात हो? ई रील बनत है। रील बनत है? हाँ। अच्छा, जाओ, भाग जाओ भैया, अपने घरे जाओ, अपने घरे जाओ। Photo, photo, photo. अरे, हम साले ने कहा हराम यार। फैन हो हमारे। जब फैन हो जाओ भाई। ना, हमरे फोटो खिंचावा जाए रे। तू नाक कटाई दियो हमार। नाक कटाई दियो। प्रधान, ज्यादा हुआ था। नाक कटाई दी हमार। ज्यादा हुआ था। वाह। इतना बढ़िया रील बनावत ही, देखा ही नहीं था हमरे। संभाल के बोले हो अब। और वही दिन में हमार फैंस आए रहे, का भगाए दे रहे हो का? कौन फैंस आए रहे? ये का करत हो? गोंडा कहीं आए रहे कि नहीं? अरे, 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 तो हम पूछ रहा। वही दिन तू भगा दे, मुझसे फोन करके गन्नम मिले रहा है। अरे भाई, हमें गन्नम मिले हो? तब हाँ, अरे हरामजादा, गन्नम ही सबके सामने हमारी इज्जत लुटबे रे। गन्नम कुल वर्ष मिला जाता है यार। अब कवन इज्जत रह गई बिलान दास? पहले बात सुनो। फोटो खिंचवा, देखो, ठीक है? गलत सोचा। ये मरा कहता है, सब पकड़ के मुंह दबा के मर जाए। हराम। जब बहुत बुरा हुआ। रहा जो, बिटिया ठीक है, सरिया दिख रहा है। हाँ। तू का छुआ, तू पतुआ हो, पतुआ हो, तू छुबो। अरे तब पतुआ, पतुआ हो तो हाथ लगा दे तो कट जाई। कट जाई, कट जाई। हाँ। प्रधान जी है, प्रधान जी। लौड़ा ले ले, लौड़ा, लौड़ा। ये का हो लौड़ा रे? प्रधान लौड़ा का होता रे? उधर रहे हो इतना। हम रील्स बनइबे, अगर बनावे दो तो रही नहीं, हम चाहिए अपने नैहर। हाँ, ये बात सही कहा थी, सही है। हे पता, हम तो कहना नैहरवे चली जा। हाँ, हाँ, नैहरवे चली जा, नैहरवे बस हमरा ही जाई रहनु है। तब का करबे, छछंदई मेहरारू कवन काम है तुम्हें? छछंदई मेहरारू। हाँ, वही दिन कहन कि स्टेज पर नाचे वाली हुआ है, पता है काका, सुनो, हमरेन का है धन मारा रहे। का ते हमार मेहरारू बहुत नीक ही। नीक ही। संस्कारी। हरामजादा। शकल सूरत है तो ठीक है। सही ना चलावा नहीं हुई। हो। हाँ। ए, नाचत नाहीं रहे, ठीक बात, खाली रील्स बनाई थे। ई नचनिया घर का ही हुआ है, एकर खानदान नाचत रहा होई। अपने घरे। हाँ, हाँ। छोड़ दे, नहीं तो कैसे नचनिया कहो तब? कैसे जाओ, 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 तू जाओ। अरे रुक सारे, हमार बात सुनो। सुनो बिलान दा। तोरे चुप हो तो। हमरे एक जवान लड़का है, चल हमरे घर ना होए। पटका छितरा जा। इनका देखा, बड़ा जात है एकदम। बड़ा अपना नहीं ले जा भाई, हमरे देह में बनाई है। लड़का सुना, हमार बात सुनो। हाँ, बोलो। तू रील बनैबो कि बंद करबो? बनाइब रील हम। बनैबो? तब का, चाहे तुम्हें भले छोड़ दिए हम, लेकिन रीलिया ना छोड़ब, बनैबो। मामला साफ है। कुकु, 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 का करत है? जमाना बदलत है भैया। बदलत का हो? जमाना बदलत है। हाँ। बियाह के, बियाह के। चिल्लाओ ना ज्यादा, हमार बात सबे सुनो। का? आजकल जमाना बदलत है, नवा नवा लड़की आई, नवा नवा मेहरारू, रील बनाए का होत है हो, रील बनावत है सब। कुछ नहीं होत है रील का। ब्लड प्रेशर लेके वो का करते हो? नहीं, नहीं, ब्लड प्रेशर के मेहरारू और तो ये बताओ हम्मे, खरा तोहरे गए ना बतावे, हाँ। तब तो कह रहा काका अगर गलत ठहर जाए तो तोहरे मुँह मूत मारब, अब हम तोहरे मुँह मूती। मुँह तो पकड़ो, खोलो चेहरा। नहीं, नहीं, नहीं। हाँ। हमारे हस्बैंड कहे कि हाथ लगा के दिखाओ। बड़े हस्बैंड वाली है। तब का? हाँ। सुनो, सुनो, ब्लड प्रेशरवा का मेहरारू नए जमाना क होए, वो बनावत ही, हमरो मेहरारू नए जमाना क होए, इहो बनाई का करे, ओसे का मतलब है भाई? तब का करे, तू एक दिन मरा जात रहे हो। अरे तब कहे ना है यार, उससे ना है मतलब, जाओ, जाओ अपने अपने घरे। कायल माने हो अब? लेकिन तनी हिसाब किताब से बनाओ, जैसे हाँ, हाँ। पेटवा वेटवा ना दिखाए। कहाँ है कोई रील्स में ना पेट दिखाए, ना गोड़ गाठी खींच लिया जाए रे। फोटो या तो खींचे जाए यार। फोटो खींचो। तब यार वायरल ही। फैंस हुआ। हाँ। फैंस दूर के है, तब खिंचा, ये सारे गांव के हुए, सारे तो हमरे ना वीडियो देखे था। ये सारे खिंचाए के ना ले जाइए, पहिरवा देखे के हमार माल हुई। तो जब वैसा फेमस इन तब ना, वो सब हमरे ना करी था, इतना फेमस है, सब वैसा देखत है। अच्छा, ये बताओ काका। अच्छा, एक काम करो। दूर के मनई आवे, फोटो खिंचा जी, हमरे सामने खिंचाए। बिल्कुल, हमार बात भाई। बताओ। तू खींच ले एक फोटो, हाँ। या के खींच ले। और हम? ओका कालियो साथे हम काहे हम? हमार बेइज्जती हुआ। बेइज्जती न ये पर सहमत हो? हमरे के खींच ली तो, हाँ। हाँ? हम फोटो ना, ए, हम फोटो ना खींचब, ना नाचब इनके साथे। अबे मुँह तो मारब नचबा बड़े आयो है। हाँ। हम फोटो खींचब बिलान दास, बगैर खींचे हम नाहीं, हम खींचे दिया, तोहरे साथे हमार बेइज्जती हुई। हाँ, हमें काले के साथ खिंचवाइबो नाहीं कर। हाँ। बहुत काहे झूठा चोदो। हाँ। हाँ। ला रे गोबर, हमरे खींच ले। हटो तो। अब हम है, सुनो, हम अउता है साथे ऐसे से हचर हचर हाँ, नाचा दे, अब ठीक से बनावा जाई। तब और का? तब का वायरल। फोटो ये खींच रे गोबर। आओ तो फोटो पहले हो। हाँ, तो तू खींच लियो। हमहूँ खींच। तू कैसे? काहे नहीं? तू खींचा हो, हम थामे। थामे हो? हाँ। दतवा, दतवा खींचा तो। हाँ, बस। हाँ। तू खींच ले हो। खींचन वही, हाँ, वही, बस, ठीक है। नहीं, नहीं। ऐसे फोटो खींचत खींचत कल चुम्मा उम्मा ले ली, पकड़ रही था। नहीं, हाँ। कुछ ना, तू चलाओ। तू ही लल्ला। पुराने जमाने का आदमी है। हाँ, तब और का? कुछ। भाग सारे हमरे से, भाग। जाओ। भाग तो बताई। आए मुहारब लेटाए, मुँह मूत मारब तोहरे से। हाँ, जाओ। हाँ। तोहरे सब जाओ, हमरे जाई थे खेते में गन्ना के आड़े रील बनावा जाई। हाँ। हाँ। तो का रील में हमहू रख ले? लड़वा रख लिया तू है। अरे प्रधान और वायरल हो जाबो यार। नहीं, नहीं भैया, जाओ, ना, तोहरे सब अपने हस्बैंड माफ करो, जाओ। हम एक साथे बनइबे दिल लगन के साथ। हाँ। रोज। अभी तो। हाँ, हाँ, ठीक है। अभी प्रधान गए वहाँ। चलो, चलो। चलो, ले लो। तुम ले लो, चलो। अब वही छतपा बनायो। हाँ, छतप तो हाँ, बनाई। नहीं, हुमुक दे पसर जाबो, एका बताए दीत है। हाँ?